जीजी, छोड़ो ड्रोनवा। मैपवा लगा दिए ढंग के ना, कौनो गलती वलती नाहीं भय है, कहूँ पकड़ा जाए तो भागा जाए, सब रहा हो तो देख लिए है ढंग के। हाँ, हाँ जीजी, तू ओकर चिंता ना करा, हम देखे हमरे पीछे सर्रा भागू, ठीक है? ते ललकी आपन ना ड्रोनवा अच्छे एरिया में उड़ा है कि ना मोटा माल मिले है, कम से कम बेच के ओकर हमरे लोग पार्टी करा जाए, हाँ? अरे जीजी, तू आपन चिंता करा, हाँ ना, हाँ, तू आपन मोट माल फंसाओ अपने ड्रोनवा में, हाँ, हम आपन मोट माल फंसाइब, हाँ। हाँ, हाँ, चल उड़ा आपन, आपन, हम यहाँ उड़ावत ही, ते वहाँ उड़ा। ए चोर, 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 मचाए शोर। ए चोर, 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 मचाए शोर। हमरे चोरन लोगन के खौफ है, खौफ। हाँ दीदी, खौफ काहे ना रहे? आखिर हमरे लोग पाँच राज में चोरी करेन, हाँ। राम जाने भगवान जाने कहत है, ई जौन ड्रोनवे वाले चोरवे हैं दादा, ई चोरवे इतना खतरनाक हैं कि इतना शातिर हैं कि ड्रोने चोरी करत हैं दादा। अरे, इन्हने फेमस होइ गए हैं दादा, फेमस होइ गए हैं। अब तो हमार जियरा बैठा जात है इन्हन से, और रातों रात जगह तो नाहीं मिलत, पता नहीं कब निदिया लग जात है और चोरवे चुरा के चला जात है ना। और इन्हन के चक्कर में के जगबो करे दादा। हे भगवान, मदद करियो, हमरे घर में कबो चोरी वोरी ना होए दादा। ये भैया बाबू बहिनी लोग, आप लोग देखा करियो ना, आ जैसे ड्रोन वाला चोर आई हमें बताई दियो ना भैया बाबू लोग, बहुत उपकार करब आपसे, है ना, जल्दी से बताई दियो। अये जीजी, हम जहाँ चुरावत हई ना, वहाँ एक ठो मेहरारू सोई बाटे जीजी। अच्छा, ललकी सोई बाटे तो नीके तो बाटे। अपन चुपचाप सन्नाटा या से चुराए ले जौन चुराए को। देख का रखे हैं घर में, जो सीढ़िया के ऊपर जो। लेकिन दीदी, देखम तो बहुत गरीब लागत है, पता नहीं कुछ रखे होई कि नहीं दीदी। अरे ऐसे कैसे नहीं रखे हुई है, जनते रहे गरीब से गरीब मनई तबो कुछ ना कुछ रखे रहत है। चल जो, जो लेके आ जा, ड्रोना लेके जो अंदरवा घर में। ठीक बाटे जीजी, लेके जात हई। अरे हमारे जीजी सही कहू एकदम दादा जीजी, बहुते माल रखे बाटे दादा, बहुते माल। तब कहाँ बतावत है, जो लेके आ जल्दी से। अरे ललकी, लागत बा हम जौने घर में गए हई बहुते अमीर है ना, खूब महल जस घर बनाए है ना, खूब मजा आई चोरिया करे में। अरे जीजी, जाते नहीं लेके आओ तू सब। अरे राम, जौन सोना हीरा यहाँ बाटे दादा, ई सोना घरे में लइ चलत हई। ओए होए, आजा, आजा मेरा हीरो, क्या मोटा माल लेकर आया है। आजा, आजा, आजा। हे ललका, अब चलो चली जाए, तो फिर शक होइ जाई गउँवा वाले के, कहूँ जाग उग जइहैं तो उहो बहुत बवाल होइ जाई। चल चली अब। हाँ जीजी, चलो अब चली जल्दी से। अरे मोरे बापा, हम लुट गए, बर्बाद होइ गए दादा। हमारे कुल पैसा लूट के लेके चल गए ड्रोन वाला चोरवा दादा, ई चोरी कर ली हमारे घर में। अरे अम्मा, रतिया भर जागत नाहीं रहू का? ड्रोन वाला चोरवा चोरी कर लइ गया। अरे नाहीं पतोहिया, जागत रहे दादा, जागत रहे, जागत रहे, पता नहीं कब अँखिया लग गया, पता नहीं चला। अब सुबहिया उठिन तो देखिन कमरवा पूरा हमारे पैसा गायब होइ गया रहा। अम्मा, बहुत गलत भय तारे साथ दादा, बहुत गलत भय। अरे मोरे बपई हो, अरे मोरे ददई हो, अब हम का करी? हमरे जिए का ना फायदा ना रह गया रे दादा। अब हमें मरे के बाटे, अब हम मार डारो ददई, मार डारो हमें। अरे मोरे बपई हो। का भय अम्मा, जौन चंपा के अम्मा सतावे, वो तारे सतावे का? हाँ, पतोहिया, सेम हुआ चीज हमरे सतावे, पतोहिया। अब हम का करी ददई हो? हमार सोने खरवा उठाए लेगे चोरवा ड्रोनवा वाला। अम्मा, बहुत बुरा भय आप लोग के साथ, लेकिन अम्मा, चिंता ना करो, एक ना एक दिन वो ड्रोन वाला चोरवा पकड़ाए जरूर जाई अम्मा। हाँ काकी, दोनों लोग अब चुप होइ जाओ। अरे कैसे चुप होइ जाए बच्चिया, कैसे चुप होइ जाई? इतना महंगा हमारा हार चुराए उठा बाटे सोने के, दो तीन पातल लग रहा। याद करे नहीं भुलात बाटे, रोए नहीं भुलात बाटे। अरे मोरे बपई हो, अब हम का करी? बुढ़ऊ का जवाब देब? विदेश से जब अइहैं दादा, कहिहैं कि बेच लिए है बस, यकीन नहीं करिहैं हमरे बतिया के दादा ये हो। वो हम रीत का मसला से हमार करेजा फाट जात बाटे। अगर जो चंपा के पापा ये पूछिहैं हमसे जौन 50,000 रुपया दिए रहे तू रखे, तो हम का जवाब दियब दादा? हमरे बतिया कोई से नहीं यकीन करत वे, और नहीं करिहैं मोरे बपई हो। अम्मा, तहरे लोग चिंता ना करा, चलत है पुलिस थाना में कंप्लेन करब, हाँ? आ चोरन के जल्दी से जल्द पकड़वाइब, हाँ? तो अम्मा, पुलिस जो कौनो ऑपरेशन नाई ली ना, एक्शन, तो चलब एसडीएम, डीएम से कंप्लेन करब, हाँ। जा चटकीला, पुलिसन के बेचारन के का गलती बा, उनन तो बेचारे दिन रात एक करे हैं चोरवन के ढूंढे खातिर, हाँ। अब देखबो पुलिस हर चीज में तो रहत ही ना, हमन के जब झगड़ा लड़ाई होते गाँव में तब भागा दौड़ा आवत ही ना, और कहूँ मर वर जाते तब भागा दौड़ा आवत ही ना, आखिर उन्हन के का गलती है? अरे चोरवे साथे है ना, जहाँ हमरे लोग के सोचिया बंद होते ना, वहाँ स्टार्ट करत हैं चोरवे सोचे के, हाँ।